अरे बुढ़वा बुढ़िया का चुम्मा ल्या, चुम्मा ल्या, हाँ चुम्मा ल्या। अरे बुढ़वा के आइल बा फिर से जवानी, देखै बहिन बिटिया तो खेतवे में भरमाही। अरे बुढ़वा कहै कौनो डर नहीं, मैं मरद हूँ कौनो मच्छर नहीं। बुढ़िया का बुढ़वा चुम्मा ल्या, चुम्मा ल्या, हाँ चुम्मा ल्या। कहो छेदी काका के खानदान क पतोह लोग, मने मारू एकदम बेशरमई क हद पार कइ दिहू। ओ का बुढ़ऊ, का हमरे लोग बेशरमई क हद पार कइ दिहन हो? कहूँ मने चुम्मा लेवल करी था? तो मने हमें में से हम केका पटक के चुम्मा लइ लिहन जौन हम गा के सुनावती हौ? अइसन गमरूर मेहरारू तो हम जवानी से बुढ़ाइ गएन नाय देखन। एक तो पूरा सरसों हमार धौज के मारी बिधंस दिहू, और ऊपर से अंट संट गनो गा के सुनावत हू। अब्बे चलि के छेदी काका से अगर ना कहि के तोहरे लोग का घर से निकरवाइ दिहन, तो असिल घोड़ा के मूते से मूछ मुड़ाइ लेब। जाओ बुढ़ऊ, डायलाग मारत हो, यही करती मोछिया राखे रहो दादा। मनई कहत कि गदहा पेशाबे से मोछ मुड़ाइ लेबे घोड़ा। अरे उहे मने भुलाए गए रहन। यह गौवा मा एक ठू तोहरही लोग अइसन पतोह हयू, जौन सबके नाकी मा दम मचाए रहती हौ। जहें कहूँ दाव पइबू, केहू क साग खोंटे लगबू, केहू क पपिस्टवे तूरे लगबू, केहू केरवे नोचे लगबू, केहू गुदरिये तूरे लगबू। मने काव, मने कवन ट्रेनिंग दिहे रहे तोहरे लोग क माय दादा कि जाए ओइसे ससुरिया मा तो डाँका परे हो। आही, हे बुढ़ऊ, जौन कहो तौन कहो, अब आगे कुछ बोलेउ ना, बताई देत हई। मने दादा, इतने बड़ मनई घर क हम बिटिया होई। हाँ, अब यह खेते मा काम करे क परत है तो वही से कोरी जोड़त हो कि नैहरो वैसे होई। अब नसीबिया रहा खेतिहरे घर मा परि गन, ना तो हे बुढ़ऊ, बड़ा मनई, तऊ बड़ा मनई। उ तो चाले चलन बतावत है कितनी बड़ मनई हो। मने हमरेउ पतोह एक ठू आए बाय, जाति के पूरा जाड़ा काट लिहिस, लेकिन बहरिया बैठ के कबो घाम नाई खाइस। इहो ना कहिस कि लाव कहियो घमौनी कैली बहरिया निकरि के। एका कुल का बड़ मनई कहत, तोहरे लोग का नाई। औ ई गनवा कहाँ से सीखी हो जौन गावती रही? आज हम तिखाड़ी के रहब, बहुत परकी हैं इनके लोग यह गाना मा। जब कौनो बूढ़ ठेल देखली तब यह अलापे लागत ही। जाना सुना में की गाना हुए। वही दिना जब लहिया मा बुढ़िया क लइके सूता रहन अपने, तो यही राग मा एकदम मह गाना केहू गाए रहा। और बुढ़िया हमरे कहिस, कहूँ जैसे बुढ़वा बुढ़िया हुअत है, तो हम कहन कहूँ दूरे डीजे बाजत होई। हम्मे तो लागत है, ई छेदी काका के खानदान के पतोह है, हम्मे सुततौ देखी बुढ़िया के साथे। अच्छा, पहिले ई बताओ कि मेड़ी छोड़ि के तोहरे लोग ई गोहूँ सरसों काहे कचरत हमारी आवती हो? मने अखिया फूटि गए रहा, नाय देखात रहा कि मेड़िया पर से जाई हो। और ऊपर से जौन अंट संट गनवा गावे मा है सैतिया परकली हो। ई बताओ कि कहाँ सीखे रहू तोहरे लोग? बड़ मनई घर के बिटिया हो, तो बड़ मनई के घर मा इहे कुल गाए जात है का? हे बुढ़ऊ, हमार कौनो गलती ना है, पिछवा से अन्हरे गाई तो हम पुरियाए दिहन है। और रही बात तहार गोहूँ कचरत जात हई, तो उहे जौन दखिनैया पिछवा ठाड़ी बा, उहे कहत ही ऐसे तिरपट्टे निकरी चलो, केहू नाई देखी, और मेड़िया थामे चलबू तो लम्मा परी। हाँ बुढ़ऊ, सही कहत ही जीजी हमरे। आही रे दादा, मने कैसा संभाक है, दोनों जनी हम एक लगाए दी खाली बुढ़ऊ। इनके लोग कम्मा ना आई ही। अरे बउरहिया सन कहिया दखिनहिया, ये हमारा तोर गलतिया निकालित है कि जौने बुढ़वा टुढ़वा सोचा है कि एक्कै मिली गलती है। काहे बजो तो तीनों मिलिन का गलतिया पाई ना, तो जाके बुढ़ऊ लगे कहि का ना घर से निकलवा दी तो असिल मटका हमार नाव नहीं। अब कम से कम तोर मूड़ा धइ के बची तो जावा जाई, घरे वरहन तो नहीं जाई, यही माफी साफी झूठा झूठ मांग लियो। तब और का जीजी, कहाँ अपने बुढ़वा वैसे सठियान रहत है, और मरी मुरी जाई तो खेतो बारी नहीं हमरे लोग के नाव करी, कही इनके लोग नाक कटावत चलत ही गाँव भर मा। अरे तो का दखिनहिया के समझावे? रहे दे जीजी, समझ ही गयन। अच्छा चलो हरिया मुहा करो। हाँ तो जैसे बतुआई हम बतुआई देव। नहीं जनते ही अपने घर के बुढ़वा खलिया। लिखी नहीं खेत बारी वही दे दी तोरे जेठनिया कुल उठा को पछुआ का। तो कही तो है जीजी ढीला करो, हमरा ही माथे चढ़ा कुल और को। हे बुढ़ऊ, दखिनहिया के तरफ से कहो माफी मांग ली, गोड़े गिर जाई तोहरे। लेडीज वेडीज का माफ कइ देक चाही। तुहें देखे नाहीं रही बुढ़ऊ, तैसे पिछवा से गनवा कढ़ाइस बेचारी। हाँ, तो मने तोहरे दूनो जनी अगवा रही तो अखियम फूटा परि गया रहा, हम नाई देखाए परेन, दोहराए रही गनवा। तो सुनो पूरी बतिया बुढ़ऊ, वही ताव पेस मा दोहराए बैठन। हमरन का आदत है कि यही मा अगर केहू गाई तो केहू पुरियावे लागत ही। अब कहो बुढ़ऊ यही गोड़ पकड़ के भेंट ली, कहे दाई कही। अब बुढ़ऊ हमहूँ, अब बुढ़ऊ हमहूँ। अच्छा जाओ, आज छोड़ दीथ, लेडीज का मामला हुए, लेकिन आइंदा हम्में देखि के ई गाना गायो भर ना का, बता देत हई। और मेड़ थामि के जायो, नाई तो अब जो देख लिहन अपने खेते मा, तो गोड़े ही काट लेब। नाही बुढ़ऊ, अब जब देखे तो कहो। तोहरे लोग का अगर सीखे क तो हमरे पतोह से सीखो, कैसे रहती हैं बड़ मनइन क बिटिये। या तो बुढ़वा ताना मार के जैसे पिचास भागा। सुनत है रे ललकी दखिनहिया, हम तो कहित है, ई बुढ़वा बड़ा भौकाल हमरे लोग से मारिस। आओ चली घरे, और घास पटकी पटकी, और चली के इनके घरे, इनके पतोह बर्बाद करा जाए। तब जब एनहु क पतोह बिगड़ जाए, तो हमरे ही लोग कहियो रोकी के, अब बुढ़वा के जलत नमक छिड़कब। हे हाँ हो जीजी, सही कहियो। आओ चली, घसिया घरा पटक के, और चली के बुढ़वा के पल्ला खटखटाओ। पतोहिए निकरी, काहे से कि बुढ़वा बुढ़िया दिना भर यार भर डोला रहत है, पतोहिए भर घरा रहत ही। अरे हमारे जीजी, बड़ा बढ़िया मौका है, चल के कान भरो। वह तो हमहू कहित है, नाई तो ई बड़े दूर का चलल बूढ़ बा है। कहियो आई बाई मारी के, जतो अपने लोग का बुढ़ऊ मिली है, तो ई बुढ़वा कुल कहि दी। अरे हमारे जीजी का ये कही है, वसे पहले चलो नहीं पतोह बिगाड़ दियो। हाँ, तब अपना आ गई है तो आने नाई कही है। तब चल रे चल, देर ना कर। हाँ जीजी चलो। हाँ दुलहिन, ऐसा पल्ला सल्ला खोल के थोड़ी देर घमा लिया करो। कहा तो घमवा में विटामिन डी होत है। तोके जतो विटामिन डी या नाई मिलत, तो कहत देहिया हड्डिया वड्डिया कुल कमजोर होइ जाला दुलहिन। आ का दुलहिनिया विटामिन डी लेई जीजी, वही घरही मा बेचारी घुसरी रहती बा। उहो आज हमरे लोग ना खटखटाए होइत तो बैठबो ना करती है निकल कर। हमरे लोग तो दुलहिन बहुरिया बन के आए रहन, तो अपन सुन्नर घूंघट सुघट काढ़ी के, पल्ला खोल के, खूब बढ़िया घमाई लेत रहन जाड़ा साड़म। हाँ, और तो क्या जब गर्मिया के दिन आवे, तो हमरे का करा जाए, वह पल्लवा खोल के कलंगिया बैठा जाए, झुर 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 हवा मारे। देही में अपन हवा बयार लागा करत है, तो मनई घर ही पियरात नाई। नाई तो दादा कहत हऊ, जवानडीस बोला उहो धइ लेत है। कि केहू रोका वकाला दुलहिनिया, कि ना हवा बयार तनिका घाम साम खाल करो बहरे। किया जाने दुलहिन बहुरिया हुआ बेचारी केहू कहता हुआ। अरे अब केहू का कही है, सास ससुर कहत होइहैं कहो दुलहिन। हमरे लोग तो केहू के बात नाई मानत रहन, कहा करें एक किनारे। मारे का थोरौ ना है, कहूँ नात बात तो आए नाई है। हाँ दादा, कि चार रोज का आई ना कुछ कही, रह कहीं जिंदगी भर है तो का केहू को करे। बूढ़ा नाई हो दुलहिन। करिया ललकी, यतना बात बोला गए, और दुलहिनिया न हाँ, न हूँ, न पू, न पा, कुछो नाई जवाब दीस रे। आ नाई जवाब देती तो हमरे लोग दियो, सिखाए पढ़ाए रहो बाल भर। और का कनवा तो होवे करी, कहूँ बहिर तो ही नाई। दुलहिन, कहत कि ऐसे कोनवे अतरे है, अगर घर ही में रह जाई, तो एसिडिटी बोले, पकड़ लेत है। और तनिक खुल्ले उल्ले में बैठ जाओ, एसिडिटियो नाई पकड़े पावत। अब एक चीज और है दुलहिन, अगर बादी चीज खाए रहो, जैसे का बोला, केरा वेरा भाई या कटहर पकौड़ी सकौड़ी, तो एका कुल जब खाए लेई, तो डिसेंटरी होए लागत है। ऐसन है ना कि बड़की डॉक्टर भई हो, मने एमए, बीए, बीएड, बीटीसी कुल क्वालिफाई कइके हम बैठी हई और हम्मे पढ़ावे आयो। अरे तोहरे लोग के इज्जत कइके खोल के दरवाजवा और जब कहियो यहीं बैठ जा तो बैठ गए ना। ये मोरी मैया, तब तो बुढ़ावा का इतना गुमान है हो। आ दादा, ई तो पकड़ी झाड़ दिहिस हमरन का। अरे हमारे जीजी, अरे पढ़ी पढ़ाई देसवा कमाई आही, नाई जानियो, ना जानो तो जानो। अब बहिनी, एकरे आगे तो कुल गुण बर्बाद है। हे जीजी, हम तो कहित बहू कि चीन्हे जाने ना पावे दुलहिनिया, उससे पहिले टरक दियो यहाँ से। सही कहत ही जीजी दखिनहिया, नाई तो अगर दुलहिनिया जानी पाई कि ललका दखिनहा बड़की जीजी आ रही हमार कान भरे, तो हाँ दादा, गौवा भरे में गौवाइत होई हमरे तीनों जनी का। और तहाँ बुढ़वा एक केस पा है, दूसर केस पा जाई कि आ रही हमार पतोह बर्बाद करे। और का दादा, बुढ़वा लला लला मनई रोकी रोकी कही कान भरत रही हमरे पतोहिया क। माई लोग, तब पहले काहे नहीं बतायो? ई तो कहो हमरे मुँह से निकरा नहीं दादा कि ललका दखिनहा बड़की जीजी होई दुल्हनिया पल्लवा खोल दे। अरे हमारे जीजी भाग चलो, यही में इज्जत पानी है। हाँ हो जीजी, चलो दादा, नाई कुल होशियारी फेल होइ जाई, देखत नाई हो कहत बा हमरे मारे डिग्री खाए। ए दुल्हनिया, जात हई ना, जात हई हमरे लोग, ये आए रहन तोहरे बूढ़ा से भेटाए मारा, तब वो हइये नाई ही। अब बात ना बदलो, अब रुको, हम फोन लगाई थे मम्मी लगे, अब आवत ही भेटाए लो तब जाओ। अरे भाग चल रे, भाग चल कुल मिली, अरे जात ही फोन करके अपने ससुर बुला रे। भागी, पढ़ी लिखी पतोह घर बिगाड़ पइहैं, जाए कहूँ अनपढ़े गंवारे खेर लिया, अनपढ़े गंवार पतोह टोला मोहल्ला के सुनाई ली, पढ़ी लिखी से नाई दाल गली केहू क। पढ़ी लिखी पतोह जाने ली हमरे ही घर के मनई हमरे कामे अइहैं। और जौन अनपढ़वे गंवरवे हुए थी, वो सोचे ली कि घर ही वाले हमार दुश्मन हुआ, काहे ना टोला मोहल्ला के सुनी। आए रही बड़ी, जानियो नाई पायन कि के रही, केकरे घर से आए रही। जान पाए वही तब बढ़िया गठा, तब अउती मम्मी बताइत। लेकिन तो इतना तो जानेन तीन जनी रही। जाइत हम अंदर, अभी बेवकूफी नाई करब कि केहू का इज्जत बचाव के चक्कर में अपन इज्जत बदनाम कर दी। कि खोल के दरवाजा कह दे, "यहीं बैठ के सुहताओ, घमाओ, जुड़ाओ," तो हम उहे करी।